जात हिन एक दिना बाद। इनका भूखी रहे का फायदा? फोनवा कहत हन काट दे, काट दे। हाँ, तब का ना तो है, बतिया भी दे टाइम ना बन के लगे ना। अरे बाप रे, का हो दीदी, बड़े सबेरहा पूजा उजा कई भऊ, काऊ बने? दीदी, काऊ बने? गुम होइ गया का? अरे बाप रे बाप, काहे बोलत नाई हऊ? अच्छा, फेविक्विक लगा लू। गुंगिया बरत हऊ का? अच्छा, वही के समझे है। चला, अच्छा बा, हई गुंगिया बरत हऊ। आज कुछ बोलबो ना करबू, खोल झटकब पटकब तोहरे आगे। वैसे रात रहू पकड़, पकड़, पकड़ कह के दिमाग खाए ले जात रहू। अच्छा बा, हई है। ऐसा ही हरदम आवत रहे तब बढ़िया बा, महीनवा में 10 दाएं। गुंगिया व्रत हईन, बहिरी व्रत थोड़ी न हईन। काल जब इनका व्रत टूट जाए तो हमें खूब सुनाई है। बाप रे। ए, कुछ ना दीदी, काऊ बने? लौकी? नेनुआ? अच्छा। कैसे पढ़त हऊ जब गुंगिया व्रत हऊ त? अच्छा, मने से। चला, अच्छा बा, है जाई खाना वाना बनाई दे। तू तो खाबू ने। हाँ, तब का ना, अच्छा, अच्छा, आज बनाई भैंसियू हो, पड़िया नहीं ते। चली जल्दी जल्दी बनाई लेई। छिनारी के त रात भर नाचत गावत न 9 बज गवा रहा है। सबेरे 8 बजे उठे भा बुढ़िया सुनाई ना आए। अरे, का हो दीदी, ई का कोहड़ी आहड़ा बनवत हू है? और का बनाई? अरे, मसलहा बनवा रची पनीर ओनीर। अरे राम रे, जने मोटकी कुल खाए के धई ना आवई। कहाँ से खइही, त भूखी हईन। भूखी हईन? तब का न? अरे त भूखी हईन त का भवा, वहाँ कहीं हम व्रत हई है त इसमें आइटम पे आइटम बनाए बनाए खात हईन। आ गूंगी व्रत हईन। गूंगी व्रत? हाँ, कनी क्या होत है न? मौन व्रत। उहा अब हम का जानी कुल कहा बोलत रहे, बोलते ही ना आई रही है। हाँ, तब त छोटका आओ चली हमने बाजारे जल्दी से बनाई चुनाई के। हाँ, तब का न दीदी, चला लवंडा पटावई। पगलई है का? चार ठे बेटवा बिटिया हैं, तोरे शरम लागत है कि नाई तन क्यों? हाँ दीदी, सही कहत हउआ। मोटका जाते न हमार सबका लुकाई बिगड़ जात है। आज हो जाई ही ने। बोल दे तो मनई समझिन न पाई ही का कहत ही है। तब का ना, आवा चला, एहो केला वाला रखा बाटे है, चला फटाफट ले खाए पी के निकल लेवा जाए हमने बाजारे। लेकिन हम तो सोचत है कोहड़ी कोहड़ा ना बनाई। हाँ, तब का न, उहे त हमहू कहत है, अहड़ी कोहड़ा रहे त काल बनाई दिहू। हाँ। मोटका खइही। तब का न, पनीर मंगाइल देवर से, वही बनाई देई। हाँ, तब का न, मंगाई देता, ये दा पैसवा मंगाई देई। अरे, तू रखे होबू न? हम कहाँ रखे, जना हम कमात है क्या? हाँ, बुढ़िया से मांग ला। हाँ, अम्मा से मांग लेत हई, ओ तो देबै क्या नहीं, बताई देबै ने, व्रत हईन। अम्मा खुशी होई जाथिन, वैसे रहता पकड़ पकड़ कई के रख ही आवत हिन। दिन भर कचर कचर कई के दिमाग खाए आवत हिन, छोटकी हे के रे, छोटकी हाउ करे, छोटकी हेया कर, छोटकी हावा कर। हाँ, और इतना ल खाबो करथिन, आज खाबो ना कहीं ना बोलबै क्या नहीं। हमका ला मुँह फेविक्विक चपका लिहिन क्या? दूसर कुछ समझ के। जात है एका रख देबै, मजे के लहसुन लहसुन छिला जने नीक लागे पनीर के सब्जिया। अच्छा चल जाओ ले आवा, ही छोल लेवा जाए बैठ के। हाँ लेके आवत है, बासमती चावल ना दिहू। हाँ रखे है बीन ना, मजे घुन पड़ गया इनको, बढ़िया से धोऊ ओके। कहिए के रखा बाटे, पुरान हो गया बाटे है। ए दुलहिन, जा तू रच के चाय बनवाई दे तू उन्हन से। का ओई ओई करता हूँ? ई का हुआ है इतना नान लड़किया से? कब से हमार मूड एकदम सटक गवा बा, चाय पिए भी न मन करत। आज का करत आज गाँव तीन तीन जनी रह के, न चाय मिला, न खाना न बना के नाई। कैसन तोहे नाई मालूम बा का? कैसन गोड़ धरत हो? रोज त लाते मारत रहू, सुबह सुबह उठ के गरियावे लागा, आज गोड़े गिरत हो। अरे राम रे, ई का होत? आज मुँह बंद करे रहबू का दिन भर? मुँह बंद करके आज बोलबू बोलबू ना का कुछ? रोज तो दिमाग खराब कर देत रहू एकदम चर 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 करके। आज मोहना में कुछ भव का रे, झलका परब तोरे। एके का होई गवा? अच्छा, गोड़े गिरत हूँ मरे, चाय न बनउबू? जा, जा, चाय न बनइही। आज का जनी का करही ये? ये दुआरे बटरबे का रे? कैसन बोलत नाहीं है? का ओका बोलावत हऊ छोटकी के? छोटकी न चाय बनाए का? का? कैसन दुल्हनिया का कहत है, जे चाय बनाए के लियाओ तो कहत है, ये नान के लड़किया से जा बनवाई ले। आज गूंगी व्रत हईन, मौनी व्रत। अच्छा, मौन व्रत। हाँ, उहै। ई के कहे रहा है कि कौन पंडित बताए रहन? ई करे मौन व्रत करे लड़के होए का इनके? शरीर ना देखत है इतना इतना खाए के। चर्बी भवा बा। सपना लड़किया? तब के थबी न व्रत है, का अंता माने है, मौन व्रत रहबै। पता नहीं कनी क्या हुआ, बॉस नहीं बतावत है, न काल बताइही। जा चाय बना लियावा कहत हईन। अच्छा, इशारा करे आवत है, खाई आवत है। देख ले अम्मा। तो जा बर्तन मांजने आवा तू और हे कपड़ा धोने आवा ऐसे ऐसे। जा, आज नहीं स्कूल करवाऊं। बोला जिन ना दीदी, स्कूल काम बताई दे। कहीं ना आवा। जौन करे के रहे अम्मा, हमें बताओ, पानी ओनी भी दे। जा बर्तन हुआ बाहे मांजने आवा, कपड़ा हुआ मोरी में बाहे कचराई नहीं आवा। बोल। हे पतोहू, अरे ये पढ़ के सुनाई देता। हमार पतोहिया पढ़े ना आवे, नहीं तो आवे की जरूरत ही ना आई रहा तोहरे लगे। हला ला, सी पढ़ ना पढ़बू? अरे राम रे। अरे पढ़ के सुनाई दे, हमार पतोह पढ़े होते तो हम पढ़वाई लेई। गूंग है का? गूंग हो गई है आज? बोलते ही नहीं है वो, कुछ कहे। अरे राम रे, इतनी घमंडी भई बाइन, इनके धने दौलते के घमंड भा बाटे, एक चिट्ठी नाहीं पढ़ पावत है। आज हमार पतोह पढ़े होते न, तोहरे लगे अउबे न करी थी हम। हे भगवान रे, जात है हम, अब कब हम नहीं आउब तोहरे घरे। अच्छा, गोड़ धरत हऊ, गोड़ धरत हई, जात हई, अब नहीं आउब, कभऊ नहीं आउब। अरे बहिन, कहाँ गई रहो? अरे गई रहे तोहरे पतोहू के लगे। का करे हमरे पतोहू के लगे गई रहो? आई रहा है, का जानी कहाँ से चिट्ठी, कहा रच के बाँच के सुनाई दे। ओ ऐसे ऐसे करत हईन, ऐसे ऐसे करत हईन। और आज के मिति से हम आउब न तोहरे दुआरे। काहे? इतनी घमंडी भई बाटिन तोहार पतोह, बाँच के रच के सुनाई नहीं। अरे हमार पतोह कवन घमंडी बाटे, बड़की के लगे गए रहो? हाँ, बड़के के लगे गई रहे। बड़की हमार इतनी नीक बा, एक अखरे में जवन कहत हू कह देत है, इतना दिन से आवत हऊ, जनतू नहीं क्या? तो आज तो नाई किहिन न। अरे, ऊ है त का कह जात, मोम बरत बाटे हमार पतोहिया। अच्छा। यहाँ के नाते से ना पढ़े होए। बरत बाटी। हाँ, तू गलत समझत हऊ ओका। हाँ। गलतफहमी में जिन रहा, दा हम अपने छोटकी पतोहिया से पढ़वाए देता ही। हाँ बहिन, रच के पढ़वाए दे कि का है, का ना है। गुस्सा जात हूँ रच के बेरी। अरे बहिन, हम कहा रच के पढ़ दे, वो बावन कला दिखावत है। अरे हमरे पतोहन के घमंड ना है, ऐसे हमहू चाय मांगे तैसे करे लग, हमहू समझ ना पाए, पगलाए गए हुए। चला ठीक बा बहिन, गलती के माफ की हो, तोहरे पतोहू कह कहि दिहा और ले चला रची पढ़वाइ दे कि का हो। रुका, बोलवाइ देत हई, यहीं पढ़ के सुनाइ दे ना। हाँ, हाँ। ए दुल्हनिया, छोटकी, यहाँ आओ। का अम्मा, का बोलावत हऊ? हले इनकर ये चिट्ठी के पढ़ के सुनाइ देते, पगलान है। अच्छा, हले। गई रहिन बड़की के लगे, अउ नाई पढ़ेस, तो ओका चार गारी सुनाइ देत हईन। हाँ, गुस्सा गई होइहीं। हला, ई पकड़ा। कॉलोनी आई बा है। अच्छा। हाँ। अरे वाह रे दुलहिन, कॉलोनी आई बा? हाँ, तब का ना? हमरे नाव? हाँ, तोहरे नाम, सुरसत्ती नाम। अरे वाह रे पतोहू। ला, तोहरे नाम से कॉलोनी आई बा, अब चला पार्टी उल्टी दिहू। हाँ, हाँ, देब, काहे के ना देब? खर्चा बर्चा करू अब। अरे बहिन, खूब खर्चा करब की। हाँ। इतना खर्च करब ना, मिठाई, पेड़ा, लड्डू कुल लियाई के धई देबै, केला इतना धई देबै, और पूड़ी जवन कहबू कुल बनवाई देबै। हाँ, तनके बेरी में रिसिया जात हो। अरे बहिन। मुँह फुला लेत हो। हे देखा, हमार बात केहू नाई मानत ना, हमरे बहुत जोर गुस्सा लागत है। तू चाहे जेका जवन बोल दे, चलत है। हाँ बहिन। और हम सबे बोल दे, हमार बिटिया पतोह रच के बोल देथिन त अच्छा। वही हाल बा कि अच्छा, ई बतावा, वो सभी छोट हईन, हम बड़ी बड़वार हई, त हम बोल देबै त कौनो बेजाई बाटे? चला अम्मा, हम जात है खाना पीना बनवाए। हाँ, जात है। जात है, पकड़, पकड़। तू बहिन ना बिन पेनी के लोटा हो, जेहरे कहा ओहरे ढंगला जात। अरे तब का, बिन पेनी के हई। तब का? हाँ। ऐसे उनके परोसे रोज झगड़ा होत रहे, रोज रहे। तब का? कहबू ना खाबै, ना खाबै, वहाँ लेके जाए कुछ बने के त लप से ले लेत हो। हाँ, त लेत दुलहिन, त हमहू ओतना दे देइत है, एतना, एतना। चला। जानू, हमहू उठाइ के दे देइत है। अब भाई ये ना मिले होई त रस्ते डगरे में त हमरे पतोह गलत समझ लेतू। अरे गलत तो समझे रहे। हाँ। गलत समझे रहे। चला बहिन चली। चला अच्छा। हाँ। छिनारी के आज मोटकी भूखी बाटे ना, गैसियो खतम होइ गई बाटे। सोचे चली पनीर पूरी मस्त बनाए खाबै, गैसिये निपुर गई। चली अब लकड़ी सकड़ी तोड़ ले, चूल्हा बनाए, मस्त लाल लाल बने, बढ़िया से बनाई खावा जाए। सोचत है खीरियो बनाई ले आ जाई। का हो दीदी, बन गया? अब ऐसे मुँह में हूर दे, बता देत हई। अरे बाप रे बाप, का तउआत हू है? गैस खतम होइ गयो, चूल्हा में एको बार झाँके आऊ है? आए त नाई, अब ये ताना मारबू का? ताना मारबू के? निक निक बनवा, खाए में मजा आए। अब पता बा है, मोटकी तो भूखी भाई, हटाऊ तू रेगा का लेके खड़ी हो, मरबू का हमें? मारब ना, तोड़त है लकड़िया, खाना पीना ना बने, लड़किया कुल बिललात है ना, 12 बज गए। हाँ, बजाए तो 12। एक काम करा, चाप चाप खा ले, ओकरे बाद तिजोरी में का झटक दे, मोटकी के नाम लगाई दे। वैसे प्याज बोल ही नहीं पाए। हाँ, ई आइडिया तो सही बाटे है। तब माई बनी हऊ, छते पे खड़ी हऊ है, तोहरे लाज शरम ना लगत अटई है? हऊ हमसे छोट, मुड़े पल्लू ना ले सकतू? का करे पल्लू लेई हम? का करे पल्लू ले, देश के माई बन जा तब। एनके ते और धाई धाई चापे रहा थे, इनका बिटिया भूखी बा है, तब करे ले हइन है। मोटकी माई हो का? हाँ, तब तोहरे पढ़े ना आवत का, देखत ना यो कैसे मोट के बाय भत है ऐसे। उठावा देखे का कहत हइन। हेलो, हाँ मम्मी, पा लागी। हाँ, है निचवा, हम लकड़ी तोड़त रहे, जानत हउआ, कुछ करतिन ओरतिन नाई। ठीक बा, है देत ही। हम जात ही इनके मम्मी देवे फोन। जा। जात ही। जीजी मम्मी दे फोन, है लकड़िया लेहे गई हो तू। हाँ मम्मी, पहुँच गए। हला दीदी, बतियाल, तोहरे मम्मी के फोन आई बा। अच्छा, तू तो गुंगिया व्रत हऊ ने, तोहार संती हम बतिया लेत हई, हाल चाल दई देत ही। हाँ मम्मी, ठीक अहिन है। अब जानता है, काम धंधा नाई करतिन, हरदम बैठी रहथिन, लुकलुकात रहथिन, हर हर अड़ोसे पड़ोसे जइहीं, चाप लइहीं एक थरिया ले। हाँ, छोट छोटवार है, हमइ त करवइ के परे। देत रहे फोन त कहत हइन, "हम ना बतियाबै।" हाथ हिलावत रहिन है। टाइम ना बन के लगे, बैठी हैं मचंगा चढ़ के। हाँ। हाँ मम्मी, हम तसला धोवत ही। तब अब का करी, माटी रहा, बालू वालू फेंके है, तसला धोई लेई। आज भूखी हैं, कुछ नहीं खाए हैं ना, आज कसर काल उतरही। काल कहीं पनीर के सब्जी बनाई दे, पूड़ी बनाई दे, मुर्गा बनाई दे। तब और खूब हचक के चापत हिन एक दिना बाद। इनका भूखी रहे का फायदा? फोनवा कहत हन काट दे, काट दे। हाँ, तब का ना तो है, बतिया बिदा टाइम ना बन के लगे ना। खाए बिदा टाइम बा है। चला ठीक बा है, प्रणाम। का तारे था खाने वो का भूखी हाउ त? बहुत खास मोहल्ला के जैसे कुकुर भैंसी ऐसे। चल छोटकी, आगो, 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 जल्दी से। तै निकाल, हम देखा था कि वो आवत बताइब ना। हाँ, देखत रहा, अन्हर जिन बन जाऊ। तहूँ ना, हम देखत हई। कहाँ बा हो दीदी, देखातो तो नाई बा है। अरे हेरबू कैसे मिल जाए? कौने जगह बा है? हट, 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 हट। कहाँ भगा के आई रहा, कहाँ केहू? केहू ना आई रहा, कुकुरिया घुसत रही है। अब हाँ, अम्मा देखतीन कुकुर घुसत तो ना पीछे पीछे चली आउतीन। अरे राम रे राम, एल बढ़िया हम अकेले आई गए है चोरी करे, तू झूठा ही आई जाओ, दिमाग खाए, डेराई जाए हम। और जल्दी हेरबू की का जानी क्या रखे बा है मोटकी। मिल गई। लाल लाल रहा, हम कपड़े कपड़ा रहा, देखाता ही नहीं रहा है। क्या बज गया साला? कितना सुंदर लागत है। वाह, कितना अच्छा लागत ना। आवा, चला निकल, चल, नत के वो आ जाए। हाँ, तब का ना, चला रूम में बंद करके तब देखा जाए। ए दुल्हन, दुल्हनिया, हे बड़की, यहाँ आओ। करे हमार गहनवा का भय? का ऐसे ऐसे करत है, ऐसे? कहाँ इतना ना आवे, हेम्मे का अंगूठिया का भय? तोसे तो बोला बेकार बा, पगल चोदना। हे बिट्टी, हे दुल्हन, छोटकी, हियाँ आओ, ओसे पूछी तनी, कनी का का इतना इतना कहीं आवत हईन। का भा अम्मा? करे हमार गहनवा कहाँ धरा बा? अरे दीदी तो रखे रही ना। ई तो का जानी काम है इतना है, इतना पोथी, है, इतना पत्तरा, धनुष, ई कुल का है? करे हे छोटकी, जे देख हमरे कपटवा में बाटे, का लेके आव त। हाँ, अच्छा, कपाटे में। हम ना जाबे, जाने कि नहीं आए, कुछ राय बिला त कहबू छोटकी चोराए रही है। ओ नहीं पठाई त कान के आँख नाई का, खाली मुँह से नाई बोलत है नाज भरे ना। अच्छा रहा दे, हम खुदे जात है ले लेबे, तोहरे सबके कहा बेकार है बाटे। हाँ, जा तू ना लाई ले। कहीं न काल तुही मारब। अरे बाप रे बाप, हमें क्या करे मारी, काऊ करे है यहाँ हथियू के? कुछ ही काल तक तू जानू। तो हम कुछ अब अगर हम पकड़ाबे जाने रहू। अरे राम रे, हम पकड़ाबे के आइडिया तो ये रहा है। मत करा। एकर मतलब तू ना लेबू का जाना? हाँ, जब पकड़ा जाए तो थोड़ी लेबे, को तोहरे लगे दे देबे, कह देबे नहीं चोराए रही। अच्छा चला, तू बड़ी चालाक हू है। हाँ, चालाक तो हबई करी। का जानी का भवई ही तो धरे रहे, कुल चीज बाटे उहे जरिया, हमरे गहनवा के लूटे आए रहा। इहू में तो नाई बिसर के डाल दे हैं। का जानी का भवा, ऐसा लिहिन ना तो का अपन कपटवा खा लेगे का? बोलाई पूछी त। करे दुल्हनिया, हे छोटकी, यहाँ आओ दोनों मिले। का भा अम्मा? करे हमार अंगूठिया का भवा इनमें से? अरे, यही में होए, कहाँ चला जा, उड़ जाए का? हाँ, तो कपटवा खा लेगे का? कपटवा नाई खा ले जाए, जब अपने बड़की पतोह छूट दे हाउ, कुंजी दे हाउ, जब पस्ता ले है या नहीं चढ़ाए है, ये का बड़ी कम है क्या? मलिकाना दे हाउ तो जा नहीं पूछे। हाँ, तू सभी ना जानतू? नहीं, हमें सबके दे हाउ का कि ताला चाबी खोल के हम सब लाई लेबे, लूट पाट लेबे। हाँ, तो चलत है पूछब ना। हाँ, चला पूछब, बहरवा हइन तब। बहुत खर्चा, खर्चा होई, तो ऐसे करथिन ने। चला पूछत है, उ तो गूंग हइन, बोलबो ना करही, का के बताए, कहाँ धरे है, कहाँ नाई। आज न बताई, काल घरा में से निकल के भाग जाई का रतिया भरे में? हाँ, तब का ना, वो बहुत कम हईन। अच्छा, चल पूछी थे, बंद कर दे रे। चलो पूछा। अरे राम रे राम, सड़म्फवा बकर ने दे कि हमई दुनो जने मिलके चोराए है। हमरे त डरिया लागत अटई है। दीदी त आजुए खाली मौन व्रत हइन, काल त मुँह खोलबई करिही। ई त मुँहे फट हुआ ने, हमरे डराई लागत अटई, कही न दे जाए के उनसे सबे से। हमार त गाड़ा ही फटत अटई। चली पहिले देखी। त बोलउतू काहे न गूंगा के, मटकियावा। त का चोकरा था उ है, जना सुनत नाई है, जन मटकिया, ये ठीक नहीं है, हम गूंग नाई है। हाँ त बोलाओ। ए मटका गूंगा, हे गूंगा। अरे कायदे से बोला, जेठान हइन केतनो हइन त दीदी नाई कह पावत हूँ, मटका कहत हूँ। त तोहई बोलाउतू ना, इतना तोहरे सौर गुण बात है। हाँ, आज जानत हूँ नाई बोला त कल हुरमतिये उतारे। आई गई। करे हमार अंगूठिया का भका पटवा में नाई बाटई, मिलत नाई ने। चोराई ले हई ही ने, सोचिन की गूंग बन जाई, व्रत कइले का जनी कैसन कैसन। ई बे गूंग भई है का, जौन बतावे के ना पड़े, हम इन्हन से पूछ के परेशान अही। नाही, कपटवा खाए ले गे का हमार? बताइन कि ना अम्मा? कहाँ बतावत अहिन, मटकियावत अहिन, नाही, नाही। हमहू पगलाई है, बोली ही ना। ए दीदी, अंगूठिया का भाई? चोराए होए ना, चोराए होए, हइसे, हइसे करत है ये। अरे, ई चोराए न बता, इही बिना त गूंग भई बाटे, इशारा से कहत रही नाही। तब जना का कनवा ना सुनत है, इतना चिल्लात हो, जना बहिर है। दे रे अंगूठिया जल्दी हमार। कहाँ से देही, सोनारे के बेच देहे होई ना, डाकू भाई है ना, देहे त होबू चाला कुंजी ना, तबे बस भरोसा करता बड़की पतोहू पे। देत रहे रोज नहीं के, मलकियाना बनाए रहे तौने पे, तो नन के कहिए हम देते ही रहे, नहीं तो देत रहे रोज। तुहिन लेहे हऊ, जा लइ आवा मनई की नाई। रोज चाबी लेत रहू, कपाट खोल के धरे हऊ, छुट्टे देत रही। हम का जानी चाबिये कहाँ बा है, तोहई भीतरा रखे हऊ। कहा था तोहरे बोलो नाही त हमारा ही लागब। का कहा ताई ने हइसे हइसे? भूखे रही, छोड़वा दे, गई मौन व्रत रहे इतना बढ़िया के। तब आरा गुठिया लिए एकदम मौन व्रत रहा हुई। आगी लगाई जाए गोठिया तोहार। तो जर ये। अभी तो भूखी है, भवानी भखरे चली जाता ही सब जनी, आगी लगाई जाए, भगवान मर जाई ही। जर ये कपटवा खा लेंगे का? कपटवा खाई लेगे का माई लोगे? मार के मुँह तोड़ देबै, कब से चिल्ला चिल्ला काने के पर्दा ले लेता हूँ हमरे। हमें लागत मौने व्रत करे है, एक दिन बिना व्रत कर लेब ना, कनवो से बहिर हो जा, तू सब एकदम बहाई देबू। हमसे ज्यादा तू चोकर के धई ना तो बात दोहराई दे इतने। छोड़ा, भूखी सूखी किनारी के बाद में रहबाई, पहले केला रेली। अच्छा, तो में से ले लू पूजवा में से, मंदिरवा के लगा से ऐसा हुआ और भाई है वो। ले, चापे भी ने भूखी रहिन। अरे रहे दे, जाता हूँ, मौन व्रत रहे ता। हाँ, तो एक चाप ले, हमारा अंगूठिया लिए एक दे। तै लेहे है न रे? कहाँ? हम देखे रहू का कि हम लेहे है ये? चलिए, हम तो का दे रहे? कहिए देहे रहू? मुँह धर दे बाबा, ले, ले भर ले मुँह में। अच्छा, सड़ा सड़ा हम खाई और अच्छा अच्छा तू खा। एक दिन अभी तो भूखी है के तू सबे मार एकदम चिल्लाए ना आवत हुआ। हाँ, तो ना मिला तो का करे, चिल्लाई ने, इन्हन से पूछ पूछ परेशान हो गए हम। हमने से का पूछबू, चाबी होने दे, उनसे पूछे। हाँ, तब का ना, तोरे पर्सिया में हम रखे रहे चाबिया। तू से घर में ना रह तू का? कसम खो तो हन। हाँ। हाँ, खा कसम ना ले है होता। हाँ, हाँ, जिन करा, कोला लाग हो जहाँ गया बा। हाँ, तो कसम खा तू ना, सहित कहत बा। हम तो ना खाब, हम तो मजा के चापे में भतार गाड़ो के। हमरी के इनका तो खाली खाइन खाए। हमरे चिंता धरब गर्मी छूटत है, हमारा अंगूठी जर गया कपाटे में से। चला, आ गणेश जी बैठन, हाथ धई दे। ए दीदी, उनके कहा पहले। धर रे। खो छोटकी कसम। तो मुँह भरे हो तो का हो, मुँह भरे थोड़ो कत्तई। हथवा धई बता। हाँ, बताओ। सड़क तू ना ले हो, कहा? बोल। ए दीदी, बोल, बोल, जिन करा, उनके रूम में जा, तुम चेक करा तनी से। राड़ के बिटिया नहीं, भतार गाड़ो, एक दिन अभी तो भूखी रहे तो तोड़वाई दे गई। कहाँ गई हो पड़ोस वाली बुढ़िया? ओ तो उरई आई गई, बताई आई रही इतना बड़ा चिट्ठा लेके। अब पढ़ दे तो नहीं पढ़त है, भूखी है तो ओ ताना मार देत है। हाँ। पढ़े घमंड में ई वो हाँ। मिल जाई तो ना हो घुचुल दे भाई। हमें सुनावत है तोर पतोहिया बड़ी घमंडी बा। अब तू बड़ी नगद हो कुआ। हमार पतोहिया। कहत ही है अम्मा भूखी है, भूखी है। त कहत हू हमरे आगे हाथ जोड़त हू, रोज त मारत हू, जनवाई देत हू रोज मारित है। तोहर करतब वही मार खाई लाए रहत है, ऐसे नाहीं मारित। पाँच टपोट हमें पाँच धई मार दी हुआ। अच्छा, तू कमाई मारे। अच्छा, तू हमार अंगूठी लिया के दा, हम ना जानित पट पुट। जा लइ आवा। जानी तोहार अंगूठी। आ त खा अपने भाई बाप के किरिया के ना लिहे हई। हमसे तो ऐसे ही नाहीं रहा जात रहा, एक दिन बिना भूखी रहे, मुँह बंद बा। हमरे महतारी फोन ले जाए, कान के लगाई देते हैं, बोला, सोचत हैं कब टूट जाए, मारा तो तोड़वाई के छोड़ू तू सभी। तोहार दुन्नु जने कसम। बस अब दिन खा, अपने बेटा भतारे खा। कारण आऊ एक पैदा करे हो ऐसे बुई का, मर जा नहीं तो उ सही सही बताऊ। जाऊ लिया के दिहू। बेटवा किरिया बा। बताओ अंगूठी कहाँ बा, बताओ। ले, माई बोलत रहे त मर जात जात रहो, बोला, बोला, बताओ कहाँ बा अंगूठी, बताओ, ते कहाँ बा? काहे बताओ ते मेरे? हाँ, यह देखा, हाँ, जा लइ जावा, जा लइ जावा जल्दी से। चोराए हैं, तौने पे लगाइ दीन ओकर नाव। ई चट्टी नहबाई की। चट्टी काहे, काहे आई, आई करता है रे? चटका ले आई। देखा, उ बतावत सही सही। जा लेके आओ। हाँ, तो जा थे लेके आई ना, जितना मारे हो उतना लाई ले। हाँ, पहले लेके आवा, जा, जा लेके आवा। राड़ के बिटिया नाही ते ले हईं, ले जइहीं नैहरे दइहीं। और तू कब से हमार भूख तोड़वाए देहू? 2 घंटा और रह जाई, हमार मन बस सुफल हो गयो होते। अरे का करी दुल्हनिया, हम परेशान रहे। हाँ। ला, ला, भतार गाड़ा रड़ाऊ, अब ला तू। हाँ। आता बड़वा रही त हमार चोटा न चुबुका, पहले बताई दे, चट्टिन कताऊ के, बस चट्टिन है। देखता या धरे बाटई। तौने हम हेर हेर पागल भई है। एक दिन अभी तो भूखी हो के कला से जिए नहीं आई हो तू सभी। हट जाता है दाल भात खाए, एक पलारा लइके किनारे भूख लाग बा। आए तो फुलवा लेहे जाऊ, खाई जाऊ, खाबू तू। मर भक भैया उ है। कुल तोहरे वजह से बाबा नागिन भई हौ। का हमरे वजह से बाबा, हला ला। छोड़वाए दू ओकर बरथौ। राणा नाही तो का जानी कहाँ से आई हन कंटाइन कुल हमरे घरे जुट जुट। और केहू नाही मिले रहा, यही धरी धराए रही ना मैं भी ने। चल हमार अंगूठी मिल गया, भाड़ में जाइए सभी, मारपीट करन चाहे लड़ाई।